हौ, काम के ना काज के, बस खाली ढाई मन अनाज के। हाँ? का जनी कवन मेर काम करथिन बहिनी कि दिन भर वही टहली में बिजी रहती हैं, घुसुरे, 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 घुसुरे। अरे, ऐसे कौनो काम सही गिरियात नाई है कि चल फरे कौनो काम कई डारे। कब से गोहराइत है ना मोटकौ कइहाँ, लेकिन अबहीं तक निखर के आई नाई है हमरे लगे। गए होइहैं कौनो बहिनी दीदी के लगे बैठ के बतुआत होइहैं। अरे, जतना बहिनी दीदी से बतुआए मजा आवत है, उतना टहलिया करन थोड़े ना मजा आवत है। मोटकी, अरे हे मोटकी, अरे कहाँ मरि गयू भतार काटा? हाँ? आयो नानी कि चली गई धुरिया धाम कइहाँ, मने कब से हम गोहराइत है, तोहरे कनवा में ठेठी डावा है, सुन नाई पउतिउ। अरे काव कही बहिनी, अब्बा यह बूढ़ा के लग से अउते हैं, कहन लाव तनका भर गोबरा बहाई देई भर के, हाँ, तैसे भरे मइहाँ यही मारिन नरक कइ दिन गोहराई गोहराई के। आई देखी बहिनी अब काव बिगड़ा है उनके। ए देखियो मोटकौ, देखियो, हवाई जहाज भई हयू, उड़ी आवती हयू। हाँ, अब्बा हमार रौंद दिया बाऊ तू। अरे अम्मा, कथू ताई बलायो है हमें? अरे नानी, हेलीकॉप्टरवा अपन रोकबो तब्बे तो बतइबे कि केथू ताई तुहे बलायन है। अरे अम्मा, जैसे हमरे कनवा तोरा तहार अवजिया परा ना, तैसे हम दौड़ते भागते आयन है। केथू ताई बलावती है अम्मा? हाँ मोटकौ, कब से तुहे हम गोहराइत है, मोटकी, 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 तुहे सुनाई नाई परत है, तोहरे कनवा में ठेठी डावा रहत है। अरे अम्मा, एक्का आखिर गोहराई हुआ, तैसे हम दौड़ते आए ना, और कहती हो अतना देर से गोहराइत है। हाँ, हाँ, मोटकौ, अतना देर से हम फकरित है, और कहत है एक्का चक्कर गोहरायन है। अच्छा बोलो अम्मा, अब तो आई गए न। मने पूछत है, का करे खाए, कब से तहसे कहित है कि धोतिया लाय के दइ दे, हम जाए नहाए लेई। अरे बल्टी मइहाँ पानी भरे कहन, पनिया ना भरे होबो वही तू। अरे अम्मा, हम कब्बे नाई बल्टी भर दिहन, लोटा दइ दिहन, साबुन धइ दिहन वहीं। तो का धोतिया तहार माई दिए आई हैं? अरे अम्मा, एमा हमरे माई के बलावे कौन जरूरत है? हम लाए थे तहार धोतिया कपड़वा। हाँ तो जाओ, हाली से लेके आओ, हाँ, जल्दी से हमहू नहाई खाई। चली बहिनी, धोतिया ला किन्हे दे दी, तब दूसरा टहल करी, है ना तो मरिया जो का नरक कइ देही। का करे पतोहिया बेचारी, ससुइया शिकारी निकरी गए। हाँ? पतोहिया से कहैं बूढ़ा केहू से ना बोलो, हाँ, पतोहिया से कहैं बूढ़ा केहू से ना बोलो, अपना तो घूमे गौवा बजारी, ससुइया शिकारी निकरी गए। अब हनी हाल से धोतिया लाय दे दी बूढ़ा कइहाँ नहाए धोवे, है ना तो बजर के और कोयला होइ जइहैं। ए बहिनी, हमार छोटकी पतोह रही, हमार अतना सेवा करत रही, अतना देख रेख करत रही कि तुसे सबसे काव कही। ई जौन मोटकी है ना, ओकर एक्को हिस्सा नाई हमार सेवा करत, एक्को हिस्सा हमार देख रेख नाई करत। अम्मा धोतिया धया ना, चलो तू नलकवा पइहाँ, नहाओ धो, हम जाई तब दूसर काम करी। ए मोरी मैया रे मैया, कहो मोटका, ई कौन धोती हुआ? तू हमरे ताई यह धोती लइके आए है यू? अरे का भो अम्मा, अतना नीक धोती है, और कवन बेजा है एका लायन तो? हाँ अम्मा, कतना सुन्नर है, सूती है, एकदम से पहरे रहबो तो ये ना पता चले कि देह में कुछ है हमरे। हाँ, ऐसा कतना गर्मी हुआ था है, कहन कि अम्मा हमरे गर्मी से परेशान है, अनहोरी अनहोरी निखरा है, तो लाओ बढ़िया सूती धोती लिहा जाई। कौन बेजा है अम्मा, देखो कतना बढ़िया बॉर्डर ऑर्डर बना है। मोटकौ नाही तो बड़ा बढ़िया चमकौआ धमकौआ रोज पहिरत हैं, और हम्मे ताई वह बुढ़ियन वाला धोती ले आई है, सूती आई। अरे मोरी मैया रे मैया, देखती हो बहिनी कैसे कहती है बूढ़ा, कहो बहिनी तुहिन सब बताओ, अब ये बुढ़ान नाई है तो का जवान होती है? आम दे कही तो बहिनी इनके कहतो लाज नाई लागत है तनिको। ए अम्मा, ई 550 रुपया का धोती हुआ, यही मोहरो खरीदन नहा। पहिरबो अम्मा तो बड़ा नीक लागे तोहरे ऊपरा। हाँ देखी तो मोटकौ कतना उड़ा जात है, हाँ? नहीं तो हम्मे ताई छटी पिटी एक साड़ी खरीदती है मोटकौ, हाँ, वह ई जवन निर्बीछन रहत है, वह हम्मे ताई लियत है ये। ठीक बा अम्मा, जब तोहर नाई जमाता तो ना पहिरो, चलो हम अपने वाला दे दी तोहे चमकौआ झमकौआ, वह तू पहिर लियो, या का हम पहिर डारब। मोटकौ लाओ कोनो साड़ी आपन हम्मे दे दो, वह पहिर ली, हाँ, अतना हम नाई बुढ़ाई गान है कि बुढ़ियन वाला धोती पहिरी, हाँ, हम्मे लाओ चमकौआ धमकौआ साड़ी दियो। तो बहिनी देखो तो इनका बूढ़ा का मुड़े में एको करिया बार नाई बचा है, कुल उज्जर होई गवा है। और ना मुँह एको दांत बचा है, तो उन्हें पे बूढ़ा भाई जवाने बनत हैं। अतना शौकिया ही चमकौआ धमकौआ साड़ी पहरे कइहाँ, तो जाए तो बहिनी दई देबे पहिरी है, हाँ, नहीं तो और हमारो साड़िया जौन पुरनकी है, कुल सिर उठे हाली से, तो हमहू नई नई साड़ी पाई जाब। जाई था जिन्हें बढ़िया पहिराई के लौंडी बनाई देबे हम। हाँ? ना, अम्मा तू नलकवा पइहाँ, हम धोतिया लेके आई था। क्यों बहिनी, अबहीं तो हम तनिका भर नीक लागेन। हमार पतोहिया सोचत है ना कि हमहीं चमकौआ धमकौआ पहिरी। अरे बहिनी, पतोहिया हमार डराती है कि यस ना हुए बुढ़िया हमार नीक नोहर पहिले तो हमसे ज्यादा सुन्नर लागे। काहे से बहिनी, पहिर ओढ़ लेते तो अपने पतोहिया से ज्यादा नीक लागित है। हाँ? ए बहिनी, जब बुढ़वा हमार मेंटेन से अतना रहत है, तो हम मेंटेन से ना रही? मोटकी, अरे हे मोटकी, ले आओ खानवा। ए पतोहिया जय हुए, हाँ नाई तो। अबहीं नहाए के बहिनी तनिको देर नाई भवा है, तैसे अलार्म लगावे लागी आई। जैसे ये नहाइन है बहिनी, देखे कि ओदे आवत है, तैसे थरिया लेके परसे शुरू कर दिहन है। तो दलिया, सब्जिया, भतवा, रोटिया कुल एक मिलाए दे दिया, कटोरी चिम्मच ना दिया है बुढ़न चौकइहाँ। आवत रहो खनवा कि ना लावते मोटका, अब्बा हमरे रिस लागे ना तो हम खाबो ना करब, कुल बनाए हो अकेले खा लिहो। बहिनी बूढ़ा ढेर जीव के आफत के रहीन, हाँ, कुल ओही मारे उठाए लाइन, अब लिए परसे अउ खाए। लो अम्मा, हाली से पकड़ो, पकड़ो, पुड़िया गरम बा। अरे मोरी मैया रे मैया, अब दसा देखो, करिया मोटकी, हम यही कुल मा खाबा, कुल उठा लेके चली आए है, कराही भदेली में खाब हम। ए अम्मा, परसे तो रहन, लेकिन मार तू है बड़वाए रहो, जल्दी लाओ, जल्दी लाओ, हैं? तो ही मारा हम कुल उठाए लाइन। ए मोरी बप्पा रे बप्पा, अरे बहिनी रे बहिनी, बुढ़ाए जाबो तू मोटका, लेकिन जिंदगी में तोहरे अकिल ना होए कब्भो। देखा अम्मा, उल्टा और सीधा दोनों ना चला करो। हाँ, तू ही तो कहो कि जल्दी ले आओ, जल्दी ले आओ। और कमाओ वैसे है मोटका कि जवन हम काम करत हो तोने में यहाँ 12 वर्ष लगावत है। अम्मा जनते है कि भारी शरीर है हमार, जहाँ बैठ जाए तो तहाँ से जल्दी उठिन ना पाई था। लेकिन अम्मा कमवा तो कुल हमहिन करी था ना, चाहे मजे मजे करी और चाहे तेज करी। घुसरे घुसरे टहल करे वाले मनई नाई नीक लगते। अच्छा अम्मा चुपाई मार लियो, हम परस के दी थे खा, और ओकरे बाद में राम राम जपाओ। ए मोटका, तोहरे मारा राम राम जपे पइबा तब्बे तो जपाब। ए बूढ़ा, तू का राम राम जपबो? हैं? जब दिन भर गरियावे से फुर्सत पइबो तब्बे तो राम राम जपबो। दिया खुआ तो परस के दियो, हम खाई, और ना तो 10 घंटा लगावे खुआ, तो हम जाई चुपाई मार के ओलर के मुँह लपेट के सोई जाई। जाओ अम्मा, यही तोहरे आगे कुल खनवा लायक धई दिहन, थरियो लायक धई दिहन है, परसे जाए तो तब्बो तोहे छाड़ छाड़ी लाग है मार, अब तानी है यू। ज्यादा देर हुआ हुआ अम्मा, ज्यादा अत्तई हुआ, तो तोहरे सामने करहियो धरा है, हाँ, और भातो धरा कटोरा में है, पुड़ियो धरा है, और मुँह डाल के हबर हबर खाए लियो, हाँ, जल्दी हो जाए। हाँ? ई कौन चीज का सब्जी बनाए है रे? ए अम्मा, तोरे ताई पनीर के सब्जी बनाए है, शिमला मिर्च डाल के। ई शिमला मिर्च, झिमला मिर्च का हुआ है? आय? अरे अम्मा, बहुत नीक लागत है पनीरी में जब पड़ जात है तो। आज खाबो ना तो रोज कहबो हमें ताई बनाई दियो। हाँ, हाँ, ई देखे ना बड़ा नीक लागत है तो खाए में कतना नीक लागे। अब अम्मा खाए लियो, इतना नीक के कुल बनाए हैं, देखो कतना फरहार फरहार भात बनाए हैं, फूली फूली पूरी बनाए हैं। तो बड़ा नीक बनाए हो मोटका, कुल देखाए परत है। ले जाओ मोटका, तुहिन खाए लियो, अता नीक बनाए है तो हम ना खाबे। अरे अम्मा, यही में ना कहो, ये सुना करो अम्मा, बहुत नीक सब्जी बनाए हैं, खाए लो अम्मा। हम ना खाबे मोटका, जाओ बनाए हो नीक के तो खाए लियो। अम्मा देर से मांगी थे खाए के ताई, जब लावत लावत लइबो कीन तो वहाँ का ने का शिमला मिर्च डाल दीन, निस्ता पनीरिया बनाए डाले होते, नाई मटर रहा था। अभी का आदमी कौन नवा मिर्चा निकरा है, शिमला मिर्च। हमरे सबके जमाना में यहाँ मेहरारू बिटियन के नाव रहत रहा शिमला, हैं? अब ये मेहरुआ आजकल के मिर्चा और गजरियों का नाव धराए लिहिन है। हम ना खाबे केहू मनई के नाव के मिर्चा, हैं? नहीं तो खाओ नानी तू, जौन मनई के नाव के मिर्चा खात हियो। हम ना खाब, ले जाओ, डाल अपने आती में यहाँ। तू बनी तो रच रच के खाना बनाएन है। आज के जमाना में शिमला मिर्च देखो सब चीज में परत है। अरे चाउमीन में पर जाए, बर्गर में पर जाए, और सब मैगी बनात हो, मार डाल दे, भाते में डाल दिया बहिनी, सब जगह चीज में तो परत है। कतना नीक लागत है, कतना सब खात है। और इनके देख लो बहिनी, हाँ, सोचन बूढ़ा के चिखाए देई, तो देखो तो कैसे कहत है कि मनई के नाव के हम मिर्चा उर्चा ना खाबे, अरे का हम नाव धराए ना, हमहू तो बहिनी केहू के सुनन, तो हमहू कहे लागे शिमला मिर्च, हमें बहुत नीक लागत है बहिनी, तो सोचन इन्हों के चिखाए देई आज। इतना परेशान हमें कह दी ना बूढ़ा हमरे बहिनी कि काव कही। अब एक महीना पहले हमार छोटकी देवरनिया आ रही बहिनी, बम्बई में रहत बा, बूढ़ा ची पू ना किहिन है। चाहे नीक बनावे बने, चाहे बेकार बनावे, लेकिन बूढ़ा प्रेम से बैठ के खाए लेत रही खुशी खुशी। ए, तू हमरा छोटकी के दांज धरबो? ए, हमरा छोटकी से कब्बो ना बन पइबो। हमार छोटकी इतना नीक खाना बनावत रही ना कि मनई खाना के कहे, अंगुरी चाट चाट के रह जाए। अटकाओ नाही तो तहार बनावा खाब तो हमें ताके के मन नाही कहता कि ताक देई। देखियो बहिनी, देखियो कितना बखान करती बूढ़ा हमरे। अरे बहिनी, इतना ताना मारत है बूढ़ा हमार, इतना ताना मारत है हमें कि इनके ताना सुन सुन के हमार पेट भर जात है। हाँ तो बहिनी, ये सुख से खाए और ना हमें खाए दिए, मारे हैं हमार जीवन नरक करे हैं ये। ना खुश रहन बहिनी, शिमला मिर्च लेके आए रहन, मारे खुशी के पनीर लेके आए बहिनी, शिमला मिर्च डाल के बनाएन, पूरी छानन, इतना बढ़िया फरफर भात बनाएन लंबा वाला, मारिन बूढ़ा कुल हमार मटिया मेट कइ दिहिन। जब तक बूढ़ा ना खइहे तब तक बहिनी हमरे मुँह के अनाज ना जाए। अब चल इनके पाछे पाछे लागी, 5 घंटा तक इनके चिरौरी करी, तब जाए के कहूँ अइहें खइहें, हाँ, नाही तो खइहें अपने पेटे और चिरौरी करी हम। ए अम्मा ना जाओ, चलो खाए लियो। नहीं, हम ना खाब, जा तई खा। हे अम्मा चलो खाए लियो, अब कहियो शिमला मिर्च ना डाइब अम्मा। नाई, नाई मोटको, जवन तहार मन कहे तवन तू बनाओ। मन कहे शिमला मिर्च बनाओ, मन कहे कमला गाजर बनाओ, मन कहे बिमला साग बनाओ, जवन तहार मन कहे तवन बनाओ। हाँ? ए अम्मा मान जाओ, चलो खाए लियो, हमरो बड़ी जोर से भूख लाग है अम्मा। ध्यान मोटको, हम ना खाब तो ना खाब। खाब। तू काहे नाई खातिउ? बनाई धरे है शिमला मिर्च के सब्जी, तो जाओ खाओ। अरे हे अम्मा, तनिका एक चक्कर चीख के तो देखो, नीक लागे तो खाओ, नाहीं तो ना खाओ। ना खाब तो ना खाब। हाँ, जब कह दिहन कि ना खाब तो पाछे पाछे ना लागो मोटका। हे अम्मा, चलो खाई लियो। अरे ना खाब, ना खाब, ना खाब मोटका, जाओ तू खाई लियो। अब बताई बहनी, इतना देर से बूढ़ा चिरौरी करित है ना, चिरौरी करत करत यह जान जाओ लागत है हमरे अब रीस। हाँ, एक चक्कर और कहबे, मन कहे खइहैं और मन कहे चूल्ही बार के चली जइहैं। कहते खाना ठंडा जाए, चल के खाई लियो। हम ना खाबे, जाओ तू खाओ। ठीक है बूढ़ा, खाओ चाहे ना ठेंग से ना खाओ, जाई तो कुल हम खाई लेबे, हाँ, और तू रह जाबो मुंह बनाए के। ऐसे जितना भात सब्जी पूड़ी कुल बनाए हन, कुल खाई लेबे और रह जाबो ऐसे तू मुंह बनाए के। इतना देर से हम चिरौरी करित है, अम्मा खाई लियो, खाई लियो, अम्मा खाई लियो। हैं, मार ये चिरौरी करवाए डारत ही, अदरौना पुजाए डारत ही। जानो बहनी, फुरै मोटकी खाई ले का? तो कुल बैठ के खाई लेबे, हैं, रह जइहैं मुंह बनाए के आई। आ परस के दियो मोटका। के बूढ़ा, ता जैसे चिरौरी करित है, तब तक नाई पसीजिउ रहा। हैं, जब खाए कहा, तब अपने आप बैठ गयू। तू बहनी इतना नखरा दिखाई ना, आखिर में बैठिन खाए अब। चलो कौनो बात ना है बहनी, ऐसे रोज करथिन, वैसे आजो करथिन। हाँ, नहीं तो रोज बहनी कहिया हम ना खाबे, और जब हम सब खाए पी के ओल ले जाबे, तब रोज रात में यहाँ उठ के अइहैं खइहैं, जब कलकलइहैं, तब पेटे में चूहा कूदे। हाँ, नहीं तो। जिया तो बड़ी नीक दिखाई पड़त है ना मोटकी, ला हाली से दे, खाई पुड़िया सब्जिया। हाँ? से मोटकी से कहन हमार हिप्पी काट दे, लेकिन ई हमार हिप्पी नाय काटिस। अब जब आपन काटे को ना, तब तक कब का काट के बैठ गए होतीन। देखी थे सब मेहरुआ काने तरे ऐसे लटकाए रहती हैं। हमरो मना कहता ऐसे हमहू लटका लेत और फुर फुर उड़ाइत। हे भगवान, बूढ़ा कहिया घाट जाए समय आए गवा है, लेकिन इनका फैशन नाई वरात है। ना बोले मोटको, बताए दीत है। हाँ, वही इतना जवान है ना, और हमार घाटे पे जाए के समय आए गए है। अतना फैशन हमार बुढ़वा करत है तो हम काहे ना करी? कई रोज होई गा तुसे कही थे कि हमें मुड़वा में डहिया लगाई दियो, बरवा हमारो करिया हुई जाए। अरे अम्मा, बजरिया से मेहंदिया मंगाए धरे हैं, लेकिन टेमिया ना पाई थे कि लगाई देई। अरे ताई तोहरे टाइम ना मिले मोटका, अब यहले वहले घुमंडा मारे खुआ ना तो तुहे टेम मिल जाए। अरे अम्मा, हमें जीव का इतना टहल है, टहलिए से नाई फुर्सत पाई थे, तो बता दो घूमे टहरे कहाँ जाब? अम्मा ना सिखाओ मोटका, हम सब जानी थे। अरे अम्मा, अतना टहल है, चार पांच ठो भैंस है, और घर के परिवार है, सबका बनाइत खवाइत है, गाय गोरू देखित है, हाँ, और कहते हो कि हम घूमे टहरित है, इतना मौका कहाँ है हमें? अरे मोटका जाओ, हाँ, हमार कुछ करे जरूरत तुहे नाई है। अतना दिन से हिप्पी काटे कही तो हमार कटते नाई हो, तो हमार कुछ ना करो अब तू। तो चटकीला जिज्जी, बड़की जिज्जी के बूढ़ा कहिया, हाँ, बुढ़ापा बेरी हिप्पी कटवा के घूमिहैं, नजारा मरिहैं, लवंडा फंसइहैं। हमरे बैगिया महिया हमार जितना धोती कपड़ा है सब पैक कर दियो, हम जाए थे बम्बई अपने छोटकी पतोहे के लगे। अब हम तोहरे लगे रहबो न करब मोटका। कि पतोह हमार बढ़िया गुनी ढंगी संस्कारी है, जाबे वहीं रहबे, बढ़िया नीक नीक बनाए के दे हम खाबे और बढ़िया सेहत आपन बनइबे, तनिका चेताई जाबे। जौन तू मोटका हमें पुरान पुरान दियत है धोती पहरे के है ना, हमार छोटकी पतोह हमें बढ़िया hi fi sari, jeans top, skirt top पहिराई। जा बूढ़ा, बुढ़ापी बेरा सठियाई गयो है तू, हैं? घाटे जाए के नंबर I गयो है, जींस टॉप पहिरिहैं ये। हम हुआँ पहुँचा मोटकौ ना, तो सबसे पहले हम जुल्फी कटवाइब। हमार छोटकी पतोहिया काटे जानत बाय, देखो कैसू लटकाए है आपन। उतने नीक ऊ है, उतने नीक हमहू के बनाए रहे। और तू मोटका, यही गोबर पानी में रह के गंधौरी होई गए है। नीक नीक कपड़ा धई दिहो हमार, और पूड़ी सब्जी बनाई दिहो, और एक बोतल पानी धई दिहो। जाब हम वही ट्रेन में बैठ के खा लेब जब भुखाब। हाँ अम्मा, तू पूरा मन बना लियो बम्बई जाए कहिया। अउ नहीं तो का मोटका, का तू हमार भौजाई हुआ, सढ़ुआइन हुआ कि हम तुसे मजाक करबे? तुसे हमार एकदम से जीव उबियाए गए है मोटका, ना तो तू नीक बनाओ खाओ हमें, और ना नीक नीक पहिराओ ओढ़ाओ हमें, हाँ नहीं तो। नहीं तो वह छोटकी पतुआ हमार नीक नीक बनाए खवाए, नीक के पहिराए ओढ़ाए, खूब सेवा करे। अब हम तोहरे लगे कब्बो ना लौट के अइबे मोटका, वहीं रहा बम्बईन महिया। हे मोर अम्मा, जवन तू कहबो वह हम करब, जवन तू खाबो तवन खाब, जवन तू कहबो तवन हम पहिराइब। लेकिन मोर अम्मा, जाओ ना घर दुआरवा छोड़ के, तू रहत है ना, तो तनिका दुआरे मोहरे बैठी रहत हो, हमका अदब रहत है। तोहरे भरोसे घर दुआर छोड़ के हम चली जाए थे खेते बारी, निधरक होई के टहल कइ ली थे। हमसे गलती भवे अम्मा, माफ किहो, लेकिन छोड़ के ना जाओ अम्मा हमें। नहीं, नहीं मोटका, तू नीक नीक बनाओ और खाओ, हम बिल्कुल ना रुकब। तू हमार सारा सामान पैक कर दियो, हम बम्बई न जाब। वही अपने छोटकी पतोह के साथे रहब बम्बई महिया। नहीं तो का बहिनी, बेटवा हमार खूब बढ़िया अलग धक कमाते है, बड़ा बड़ा फ्लैट खरीदे है रहे के ताई, जाबे वहीं आराम से रहब। हाँ बहिनी, यही गोबरे माटी में मोटकी के साथे का करे आपन जिंदगी तबाह करी, जब हमरे आउर ठिकाना है तो वहीं चली जाई। कोई पतोहिया तो हमार हइये है बहिनी, बढ़िया हमार कपड़ा लत्ता साफ करे, हाँ, नीक नीक बनाए खवाए हमें, और गोड़ हाथ मीजे, हमार सेवा करे ढंग से। अरे बहिनी, जब सोचे कतना आनंद आवत है, तो सोचो कि जब करे हमार तो कतना आनंद आए हमें। आहा। आई तो बहिनी, हमहू अपने छोटके बेटवा, छोटकी पतोह के साथे रहब, वहीं मौज करब। अब बहिनी जल्दी आइब ना एकरे मोटकी के लगे हम। जाओ, जाओ बूढ़ा, तहार दुर्दशा हो जात तो नीक रहत। बड़की जिज्जी कतना करती हैं रे झिनकी इनके, लेकिन तब्बो ये बड़की जिज्जी कहिया ऐसे हरदम उल्टा सीधा बोला करथिन। ई कहियो चटकीला जिज्जी, हम तो भगवान से मनाइत है कि बूढ़ा के दुर्दशा होइ जाए, ये जान जाए इनके रोत रोत आँख कट जाए। हाँ, अतना इनके गति हुए, छोटकी इनके अतना बुरा हाल करे। तो हाँ भैया बहिनी लोग, आगे का कहानी अगले भाग में है। देखो, ये कहानी से ज्यादा मजेदार कहानी वो मिले आप सबका, तो देखे ना भुलाओ, जरूर से जरूर देखो।